अरे माई रे। तो भगवती माई ले जाए, ई बताओ बुढ़वा, जब तोर चाटत रहे तो चाटत रहे, लेकिन अब तोर ना चाटब तो कैसे तोर हिम्मत भल के हमरे घर में तो हुल्ले? एक चीज बताइ देई, तै चाट और चाहे जिन चाट, लेकिन हमार हिसाब आज कइ दे, बस बात खतम। केतना बारी हिसाब लेबा? आय, साले साल हिसाब लेबा। हाँ, हाँ, सही कहत हऊ। जब चाटे के रहा ना, तब ना कहू कि हाँ बुढ़ऊ रहाई दे। रोज चाटत चली गऊ, चाटत चली गऊ। आज हिसाब करे के होता त हमें ब्यौरा बतावत हऊ। हाँ? तोर हिसाब हम नाय करे रहे, नाय करे रहे तोर हिसाब। हिसाब कुछ नाय करे रही, कायदे से चल के घरे में केवाड़ी बंद करके हमार हिसाब करवाई दे और फट से दे दे बस। का लेबे रे? न देबे। हाँ? न देबे। न देबू? नहीं। अगर न देबू ना, तो चटाइब और चाटब ना, तोहार बंद करवाई देब, हम बताई देत हई। और हमरे अलावा ना, केहू चटावे वाला तोहे मिले ना। कैसे कहत है रे? तोहरे अलावा केहू चटावे वाला ना मिले? हाँ? प्रदीप पीके, ओकरे बाद हऊ बुढ़वा जौन बलात्कारी बाटे, उन्हें ना कुल चटइबे करिहैं, इतना जान ले। हमरे सामने ना केहू के बस के ना हो, कुकर दाल गल पाए, और हमरी की ना केहू क्षमता करे वाला हो ना, समझू? एक दिन चटाए के बाद दूसर के दिन हिसाब करे आ जाइए, समझू? हमरे की ना सालों साल के हिसाब ना छोड़े रहिए। काहे? पैसा गिनब ना तो कोई भी चटा देई। अले बहुत, तोर हिसाब क्लियर हो गला। हाँ, आज के बाद आए जिन। का? क्लियर हो गला, आज के बाद आए जिन हमरे। नहीं। नहीं। ठीक है, नहीं आई ना? हाँ। चल आओ घरे में तोर हिसाब कर दे जा। अरे वाह, हमार हिसाब का करबे रे? आय, तोर हिसाब हम पैसा पूरा दे दिए, निकल हमरे घर से। एक चीज बताई दे, अगर हमें कायदे से अगर ना दू, तो एक की चीज जान ला, तोहारी जौन मेकअप हो, तुरंत ही 2 मिनट में छोड़ाई हम। छोड़ा। हाँ? छोड़ा। चल घरे में आओ। वहाँ घर में हम काली आई जात है छोड़ावे, यही छोड़ा के देखा, छोड़ा। एक चीज बताई दई, हम लिहाज करत हई, जेतना तू चाटे हो ओकर हिसाब कर, बस बात खतम। अरे बाप रे बाप, लिहाज के भग लिहाज करत हउए, ई बता, हाँ? पतोह होई के त घरे में हुलल जात हउए, ससुर होई के लिहाज करत हउए त। टेंशन जिन ले, टेंशन जिन ले। जानती, गहोरा देखत है ना? हाँ। ओके कहा, ठीका, ठीका। अब वैसे आवत है, तब तोर हिसाब करत है। ठीक, ठीक, अब जाबे रे, तो भगवती माई ले जाए, जो आओ, देख लेबे। अरे भौजी, भौजी, उठी दे, उठी दे, उठी दे। थोली, थोली। थोली, थोली। अखिया कनवा फोड़ के चलत रहा था का? देखाबे नाहीं करत का? हैं? कौनो बात ना, हम मान ला, पहले मान ला। बतइबे न तलब, एथे एतनी बली थबल थुनाए ते थुनावे आइले है ना, थुनइबे न तलब। थूथा दिन। अरे निक पोछ दे। हटा पहले, लहाई दे, हम जात हई। हम ना, हम तो वही तो यार, बतावा ना, का कहा था? हम तो वही तो भी दांतू, हम पतलती भौजी ते ना, हम तोदत ले, लेकिन वो मिलबे ना तलिन, तब तो वहाँ तोदत ती आए हैं, यही तू बैठी हो। जब भाषा जब सही से निकले, ओकर यूज जिन कर, तोदत वाला भाषा छोड़ दा, अब हेरे वाला भाषा चालू कर दे, समझा? अच्छा, अच्छा, वही थे ना, हम बताई दे ना, इतनी बली थबल हो ना, कि थुनते मंतल ना, तू तुलंतई दाई के बैली के पेले बैठ जाबू। और ता? हम तो बैरी के इतना ऊपर ना चढ़ पाए, तो कैसे इतना ऊपर चढ़ जाबे? थबाल, थबाल। मतलब आई उड़ के जाके बैठ जाब। आले ऐठन थबाल हौ ना, तिता बताई। एक काम करा, समय नष्ट गवाते हुए खबर सुनावा। समय नष्ट ना होए, समय ऐठन आ जाए ना कि तोहाल बदला हो जाए पूला, और हमसे तू अपने बहिनी के शादी करवाई देबू तुरंत। शादी वाला पहले दिमाग में से निकाल दा, पहले बात बतावा। दादा, हम थबलिया ने थुनाई, तोहले दुश्मने थबल हो, तोहले दुश्मने। अरे करवाई, करवाई, शादी करवाई। त थुना, हम बतावत हई, दांतू, दोनों पीते दद्दा है ना, दांतू, ओते पेनैया ते मेहलालू ते ना बुढ़वा दाई के ततावत रहा। और त एकदम हम अपने आँखी और ताने ते थुनते आए हैं। और ना देखत रहा। अरे भौजी, ता बताई हम, देते थुनते तब आए हैं डायरेक्ट, उन्हन हमें देते नहीं। और दाई ते आपन बदला तू निकाल था तू। और बाई चांस फिर झूठ बोलत हो तो का होई? अरे भौजी, ता और अब्बे बताई। ओके जनते है। कंटैनिया के। अब भाई हमहू जब पूछे जा तो हमहू से मार झगड़ करे लागे। अरे ता बताई दिन दा पूछे, हम्मे बतावे तेला बताई दे। सही बोलत हा। एकदम थौ पलथेन। 100%। अले एक थौ पाँच पलथेन। और अगर जहाँ झूठ बोला, तो एका समझ ला, एक्कौ दाँत मुँह में रहे ना। एक काम करा, चला। हाँ? हम घरे में बंद कर तोके। अले, ता मुल्दी और मुल्दा और अथुआ है, बतली थथी है, ता हमें धलम बंद तलबू। बकरी, खसी, मुर्गी, मुर्गा से और भैंसा से, लिलगाहे से, कुल से बड़ तू हया, समझा? एक नंबर बकचोद, एक नंबर हाफ माइंड, एक नंबर पागल, एक नंबर कुल तू हया। अले दादा भौजी, अदल हमल इतना इंसान न रहत ना, तोहे थपते ना, थतिया पल तोहार थपते कांद कई के थपतला जात, तोहे पता ही न रहत, इते खबल हम थुनाई थे तोहे थपके। अगर तोहरी ना इंसान गाँव में रहत, तो गाँव साफ रहत, तोहरी ना छिन रहा बुढ़वा के ना, समझे रहा। तब ना बदना पहले दाद काम दिन दा। चलो तोके घर में बंद करी। और तब हम जा, न तू जाके बहना और अनेक तरह सबसे बताई देबा। धाले हमें तातले बंद तलबू, हम थुदई दात है, हम अपन दुतानी पे हता। नहीं, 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 एक काम कर, घर में बंद हो ना, चला, चलो ओकर संग, ओकर लगे। कहाँ? ओकरे घरे आवा चला। हाँ, तला, ता दलाई थे ता। हाँ, झूठ बोलत होबे ना, तब जानता, तब ऐसे मारे। ऐसे तोहरे ही मारे, समझे रहा। आवा। तला, तला देते थे। कहो बनी, एक कैसन हमरे घरे लेके आ गए हो? ई बकचोदो तोहरे घरे एक नाते लेके आए हैं। तू बताओ, इतनी बड़ी छिनार हो चुकी हऊ कि जेहिंग मंगा तही चाटत हऊ और जेहिंग मंगा तही चटावत हऊ जाए के। हाँ, इहे कुल जब करे के बा तोके गाँव में से बाहर जा, एक दाईं ना हजार बार कहा बा, गाँव में से बाहर जा, वही चाटा चटावा, मारा मरवावा और चाहे जो मंगा तोन करा। तो के का बतैले से? एहार, एहार हुआ, आराम से बैठा, आराम से। हाँ। का रे? ई जाए कहे से गजरा कि जाए बुढ़वा, मतलब बुढ़वा जाए के भौजी के चटावत है आप। बतावा, तू इतना बड़ा छिनार हो, जब इहे कुल तोके करे, का करे भतार बम्बई भेज दे हो? घरवा रखे हो तो। माई, माता माई ले जा। हाँ? कैसन का बुढ़ाई ई बतावा, ई बतावा पहिले, ऐसन लागत हो जैसे ही तोहरे घरवा, यार, कहीं एक तू राखे के ना होगा, कुल भिटिया के बताओ तो। अरे बहिनी, राखे के ना, ई कैसे भगवती काटा जनलस? कैसे जनले रे, बताओ। ई बतावा, बगैर तोहरे बताए, बगैर बुढ़ऊ बताए, ई कैसे कुल भेद तोहरे घर जान जाता है? कौनो चीज तोहरे एकरे में होए तबे में जान जात होए। नाहीं भौजी, तू ताता ही दाता, वही ते बुढ़वा चटावत रहू ना। अबे साले। बुढ़वा चटावत ना रहे। बुढ़वा इनके चटावत रहे कि बुढ़वा चटावत रहे? ए ततावत रहन बुढ़वा ते। अब नहीं, ए बुढ़वा नहीं ततावत रहा। ई ना पता तुझे का चटावत रहा, नहीं बता। हाँ? का चटावत? जब यह तोके बतिया कहे, जब छिर्रेपन करे खात, का करे भतरा भेज दे तू पहले चुप रहा बहिनी, का चटावत रहा? तू ही ततावत रहो, हम थोड़ी ततावत रहे। सुना, हम बता। बुढ़वा चटावत रहा ना? हाँ। गर्मी भर बुढ़वा हमके लियाए के आइसक्रीम चटैले रहल है, ठीक है? ओकरे बाद आए रहा पैसा लेवे, तुआ हम कहे, "अब तोर चाटत रहे, अब तोर न चाटब।" हाँ, ई त सीधा। अरे भैया, ले ले, भैया, ले। अरे भैया, ले ले, ले ले, ले ले। भैया, देवे हमके ना। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, छोड़ा। अरे अपन टोपिया उठा ले, टोपिया। एके बतावा, टोपी बिदा बुद्धि बा, तोदई बिदा भाषा बोले, और लंदे हाथ पकड़े बिदा भाषा बोले, और बेल काटे भाषा बोले, लेकिन छिर्रेपन वाला, छिर्रेपन वाला एकर आदत सुधत नाहीं है। सुना पहिले, ई जवन एक दिन ऐसा कहा बुढ़वा आ रहा हमार, चढ़ के साड़ी उठाए के अपन चड्ढी उतारत। हाँ, वो दिन तो गए नहीं। हाँ, वो दिन तो गए नहीं। चलो, आवत रहो तो। अरे, तो कभी बहुते मोई ले जा, हम उतरत रहे, हाँ? अब बतावा, अब यह भाषा कौनो है कि बुढ़वा पतोहिया के थूक लगा के डालत रहा। ई जाए के कही रहा। हाँ, तो नहीं डलवावत रही। और? अरे, तो सोकर धागा डलवावत रहे। और बुढ़वा पतोहिया सर्विसिंग करत रहा। ए, नहीं करवावत रही। इधर आ, इधर आ। जनरेटर साफ करवावत रहे अपन। और बुढ़वा पतोहिया के इंजन चालू करता। तो नहीं चालू करवावत रही। जनरेटर चालू करवावत रहा तो माथा मार और बुढ़वा पतोहिया के निहुर के ठोकवावता। ए, नहीं ठोकवावत रही। अरे हे, ऊ खूंटा गाड़े बिना ठोकत रहा है। जवन सही ओके मतलब भाषा यूज करे ने, कौन जगह का अंडे बंडे भाषा यूज करे। अहिरा बहिरा का सनेस तू एकर मानत हऊ बहिनी, आय? ई सुनी कुछ और, जाके बताई कुछ और। एक तो गाँव में और रहे ना सबसे देवे। सही बात बा, अपने घरे के जौन लैट्रिन बनवाए हो पिछवारी, ओके बंद कइ दे, और जौन अपने दुआरे के रास्ता खोले, ओसे बंद कइ दे। ई काहे से छिनरो जाए तोर घरे वही पिछवारे हगे मुतत है, ओके भी दे। रास्ता बा, दुकान पे जाए आए, ओके नहीं भौजी, तोहले घरे हम आते ना आए, खाली मुते आए तो तोहले पिछवाले बात। काहे बिदा मुते आवल रे? आय? हमरे मड़इया में नुनछा पकड़इबे का? मुते बिदा जान है कि तोहला उनके ठेकान देहे है। हाँ, तो तोहार मड़ई और हमार मड़ई इतना पीछे है, तब दूनो तने पिछवा लेके होता है तली। पहले ये हम ना, बताओ। हम थे दादा उधर और ये बताओ, इहाँ समझ ले तोर पाही हउए, जौन तोर घरवा बाटे, उ तो पूरे जंगलवे हौ ना, तो उहाँ ना मुते जाए के, घरे से पाही, पाही पर से आके इनके पिछवा जाए, हाँ, तला, हमें थप दे दिन ठिकावा, अब आए हम तोहार धरते पोल खोल देब ना, तो थप देना हम आए ना, बात तिल्लाबा। पोल कैसन? खोल पोल। अब हमार कौन पोल? पोल। हमार कौन पोल? पोल। हमार कौन पोल? हाँ, तोहार पोल, तोहले पिछवाले हमलो मलैया है, जौन लतिया भर तिल्ला तू ना, मैं तुल थुना था, मैं बतावा दिन, बता देता ही। कैसन चिल्लाइले रे, जे हमार भतार घरे बाटे, कैसन चिल्लाइले रे? हाँ? तो बुलवा दवा ना आवत था, तब लो तिल्ला तू ना। इनकर पोल का बाटे? हाँ? हाँ, हमार पोल का बा? दाय दे, अंतर ना बताए। बताओ, बताओ, बताओ। अंतर ना बताए, दाय दे। हाँ, हाँ, चलो। बस। हम अस्थाई के चलो। बतावा, बतावा। तब बताए, तब हम अपने बहन बियाह हमार तलाइबू ना। लॉलीपॉप ऐसे चुपकाए। हाँ। तब बताई ना, दाय दे, हम ना बताई। बतावा ना, हम ऐसे मुड़ी पर ऐसे मसक देबै। प्रदीप भैया दवा लेके आए रहे, ठंडवा तोहे पियावत रहे लतिया ते, हम ना देते रहे ता। वो तो अपने पैसा के मंगाए रहे हम। हैं? वो तो अपने पैसा के मंगाए रहे हम। थोड़ा पहले दवान ठंडवा और पाल्तिया कले रहू मुलदवा वाला, तब जब मुलदवा बनावत रहू, तो प्रदीप भैया ते तू अपने थथवा दोहलिया वाले मलैया में ले जाए, कलत रहू तू। दोहरी निकाले गए रहे, पाल्टी रहा, पाल्टी दोहरी न निकाले, तो का हम जब अकेले दोहरी निकाल के बीच सटवावे? अरे मारियो, अरे मारियो, ओ! सीधवा, पैसे कान, हमरे आए के लोगन, ये छिनराईपन करत हउआ, हाँ? त खुद छिनरा हुए। तौनो बात ना। अब जात हई हम दिल्ली में, और दाई ते हम तोहरे दुनो जने तू पर तेज तलम। और जो हमने केस कर दे बलात्कार वाला ना, जिंदगी भर जाए के, बुढ़ा, जहन बियाहे के लालसा बा, बियाह होए, लड़का होवाई, एस करब, ओस करब, चुम्मा लेब, सुहाग रात मनाई, कुछ ना कर पाइबा। बलात्कार केस में जब बुढ़ा जाए, ऐसे लुज लुज हो जाओ ना, तो वहीं जाके रहबा। हाँ, इतना सोच ले, अब दिमाग ज्यादा मत लगाया, जैसे दिमाग लगाया था ना, वही में रहा, ज्यादा ऊपर चढ़े कुछ जा, जा, केस कर, जा। जा, ठीक केस कर, जा। ना तलब तब अपने बहनी बियाह माल तलाए दो ना। ई अपने दिमाग में जिन सोचा, दिमाग में कहाँ से तोरस गोबर भरा होए, एक आध छोट, दुई छोट तो होबे करे गोबर। तो इहो जिन सोचा। बात ना है, हम जात है दाव भल हल्ला तलब, ती दूनो जौन भौजाई है, थिनाल है, थिनाल। लात भल कौनो गोहली पकड़ई है, कौनो जाए के थूक दलदवई है। हम जात है बताई, जात है बताई। आ तो भगवती माई ले जाए, आ, आ। ई पूरा गाँव जाए के हल्ला कर दे, जाए के पहले अपने बुढ़ो, तोहर बुढ़ो रहा? अरे हमार बुढ़वा ना रहा, भगवती माई ले जा, जौन हऊ, बलात्कारी बुढ़वा ना बाटे, उ है। अच्छा, हो जो कुल्फिया बेचा था, हाँ, उहे अच्छा। तो जाए के ओसे कह दहु कि झूठा झूठा जो मतलब चटावे बिना कहे से, उ जाए गजूर पूरा गाँव हम बाटे, उ बदनामी हो तो ना, बदनामी। अब है चचला बुढ़वा से मिलत रहे ना, तो उनकर हम ना, उनके गाड़ी में पास डालते। बाप रे, मैंने इतना छिर्रापन वाला बात, लेकिन पता ना ये एकर छिर्रापन, बुढ़वा छिर्रापन चला था ना, लेकिन रोज एक खबर आत, ओसे हमसे का मतलब, जल्दी में अपने घरे, एन्ने छिर्रापन चलते रहे। अरे, देखात ना हो का? अब वहाँ बीचे बीच एक्सीडेंट हो जाए ना, तो बीचे रोडवा गिर जाबू और उठू ना पाइबू, बताए देत हई हम। हाँ, कहाँ से तोहरे बहनी और फुआ वाला हेलीकॉप्टर चलत ना, तो एक्सीडेंट हो जाए, छिर्रा हो जाए। वैसे भी एक मिनट, कहू बुढ़ऊ, गउँवा में और केहू चटाया है, खाली बलात्कारी पतोही चटाया है? देखा, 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 का बोला थे करी मौसी के लिलगा ले जाए। ज्यादा उल्टा पुल्टा हमसे बोलबी ना, तो ऐसो भी दिमाग गरम है, बात तोहार ठंडवाई देब हम दिमाग, बताई देत हई। और जवन तहार ठंडा दिमाग बा, एक घंटा मारब गरम हो जाए, और ज्यादा छिर्रापन वाला बात हमसे नहीं बोला करा। और कैसे ओकरे पतोही चटावत रहा? अरे बाप रे बाप, तुहू चटबू का? आय? चटबू? चटावा। आवा, आवा, चला चटाई, आवा। चटावा, चटावा, चटावा। आवा। छिनरपन वाला बात जिन बोला करा, समझा? छिनरा नहीं दे, एक नंबर हम जा। ए, देखा डार्लिंग, ज्यादा हमसे बोलबू ना तो ले चल के भाई ना निहुराई ठंडवाई देबै तो सही होइ जाबू, ज्यादा हमसे ना बोलू जिन। अब तोहके हम लेके अपने खसियो के आगवा निहुरा ठंडवाई दे, समझे रहा। वैसा भी ना केहू हइयो ना है। अब तोहार हम कांड कई के तब छोड़ब, जानू। अच्छा। हाँ, अच्छा ना, अच्छा। तोहार सबके एक एक जने के ना, जब एक एक जने के ठंडवाई ना, तब समझ में आए। चला, चला। अरे बाप रे, चटही है तो, अरे ये तो, अरे भैया, अरे भैया, अरे भैया। अरे का प्रधान, कहाँ गा रहा है? अरे यार, दर्शन करे गए रहे काशी विश्वनाथ। तू सबे दर्शन वर्शन करे जाबे ना, कम से कम देखा, देखा। भगवान भगवती में लीन हो जा। देखा प्रधान, एक चीज हमें बतावा, ठीक हउवे, मानत है यही से भगवान। परेशान रहा है। परेशान ना, एक चीज बताइ दे प्रधान, ज्यादा हमसे होशियारी अब जिन करावा करा, और हम ना, ई दढ़िया ऐसे ही ना पक गा है। प्रधान अगर होत है ना, तो का देवी देवता आवत हन वोट दे तो हैं? आय? हमहू मानत है देवी देवता के, हमहू पूजा पाठ करित है। तोहरी सब की नाई अब भर के पैसा लेके ना घूमे टहरे ना जाइत। एक चीज बताई देई, तोहई एक महीना से तोहरे घरे घूमत हई, लेकिन एक खे तू आदमी के मेहरारू के समझाई नाहीं सकत है जाए के कायदे से। आय? का भा? का भा का? रोज हमें परेशान करे रहत पेलैया के मेहरारू, समझत है नाहीं? हाँ, तो ओकर फैसला होए कि नाहीं? का कहत रहा? हैं? का कहत रहा? तोहे चार दाई ना बताए है, तनी तू एहरिया खड़ा होवा। एक दाई नाई, सौ दाई तोहे बताए है कि का कही जात है कि जाए के पेलैया के मेहरारू समझाई दे, हमरे ऊपर उल्टा सीधा ना जौन जबान बोलत है ना, तो हम एक्कौ दिन शुद्ध कइ देब, और एक्कौ दिन उठाए के ना, उ जौन प्रदीपवा के मेहरारू हौ, पेलैया के मेहरारू हौ, और एक हौ जौन पतरकी, का नाम हौ ओकर? रैयनवा। अरे ओकर नाई, जौन एक पतरकी हउवे। बंदनवा। दा तेरी की, कवन प्रधान है, गांव के आदमी के नाई जानते। 913 रहे, हम कौनो कौनो बताइए। अरे जौन एक पतिल के हो, हम तीनों सथवई रहा थी, रंजनवा सथवई रहा था। का मालूम, उन्हें नमो भुलाई। हाँ, तू है। उन्हन तीनों मिला हमें परेशान कइ देहे हइन। एक चीज बताई दे, अगर तीनों जने के मौका मिले तो हम बलात्कार कइ देबै। अगर ना जाई समझाए तो बताई देत हई। और 9 महीना बाद जब प्रेग्नेंट होइहैं ना, तब आया जिन पंचायत लेके फरियावे। जेल जाबा, जेल। हैं? जेल। जेल? मतलब प्रधान तू आ गया अपने औकात पे कि जिन सोचा कि हमार कीमती वोट दे के तब तोहे प्रधान बनाए है, ऐसे ना। वोट दे गए, बहुत पाप आ रहा। एक चीज बताई देई ना, यही होत है, यही ई माला पहिने से और देवी देवता के जाए टीके से ना प्रधानी ना होइ जात। मुँह में भरे है, बोली फरियात ना हो, कौनो बात ना हो। ये साल के प्रधानी हम लड़ब। जा, जा, अब तोहर जरूरत ना। हाँ? जेब में पंखा बा। हाँ, जा, तोहार अब देखत है औकात, हम तोहार प्रधानी तोहार गाड़ी में डाल देब, हम टेंशन जिन ले तू। आई है, एक बतावा, तू फैसला ना कर पावत है एक इंसान के, तोहे बताइब हम, टेंशन जिन ले, अदकी आवा लड़ाई बिना, खाली वोट लेके घरे बैठे जानत है, देखा हम कैसे तोहे बताई थे, आवा तू। ए कक्का, ए, तोहार छिनरई छूटी कि ना? देखा, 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 एकरी मौसी के लील गहल जो एक मिला, पता नहीं कहाँ कहाँ से सारे टपक जाते हैं धरती के बोझ। पहिले तोसे हम प्रेम से बोले, तोहार छिनरई छूटी कि ना, ऊपर से गलती और कहत हुआ मौसी के लील गाय ले जाए। फालतू हमेशा मत बोलल करा। अरे बच्ची, ई बता, तोहरे मौसी के छेड़े है कि तोहरे मेहरारू के, यह बताओ हमें। अरे गौवा में ऊ मेलुआ के पतोहिया का चटावत रहल है, पूरा गांव हल्ला भयल है रे, नाक दरेर के मर जाता ना। अरे। इतना बड़ा छिनार त हम देखे नहीं कत्तो, अरे, जानले? अरे, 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 देखो, देखा, देखा, कैसे बोलता। मन कहत तोर ना, एक से गटैया ना, रगड़ दे धई के। ज्यादा हमसे होशियारी जिन दिखाओ, जैसे आए हो वैसे निकल ले। अरे, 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 देखा, ऊपर से चोरी और सीना जोरी बतियावत हउआ। तनी देखा, पहिले शरम आवे के चाही। तई कायदे से ना, तई अच्छा बता, तोर कवन काम बिगड़ा रहा जौन तई यहाँ आए है? और कैसे कहे, मैं छिनरा कैसे कहे रे, कैसे कहे? अरे हे देखा, तोहार पूरा गांव में शोर है, मिंटुआ, चिंटुआ, कुल हेतका फोन में बतियावत हन, पूरा वायरल कइ देलन। इतना बड़ा छिनार त हम देखे नाय हो। एक चीज बताई दे बच्ची, आराम से पतली गली जौनी कहीं आए है, वैसे पकड़ और जाए के मेहरारू टांग के ऊपर टांग धइ के सूत, और ज्यादा हमसे आए के यहाँ न बोलबे न, तो मेहरारू आपन रखाए रहो, नहीं तो पता चले कि 9 महीना बाद न केकर लड़का है, प्रदीप पीके दादा के। हाँ, तो हम ओरहन काहे बदे लइके आए, यो सुन ले। बोल। हमरे घरे मत जाया, हमरे भौजाई के छेड़ा मत। जवन तू लाइन मारत रहला, हम देखे बतावत रहना कुल। और अगर हमरे घरे गइले, तो ठीक खाई न। मतलब तई आए है, ओकर ओरहन लइके? हाँ, तू दुनिया में जाए के चाहे गान मरवा, चाहे हुम करा, चाहे हे करा, हमसे कौनो मतलब ना है, चल ले। मतलब ना है, तो यहाँ से निकल, निकल। तोहरे की नाई हम रही तो नाक दरेर के मर जाइत हो, इतना बड़ा छिनार आदमी। अरे पूरा गांव में एकदम अरे सरवा, घिन्ना मचा अगर पहले बताओ, तो जिंदगी भर हमार चाटत है, तो ओकर हिसाब के देते, बताओ। हमसे बेताल तनिको ना है। हे भगवान, बेताल तनिको ना। हाँ, ये का चाटत ही, का चाटत ही? ई बताओ, तो हम कुल्फी जिंदगी भर हमार चाटत है, उधार करत है, कक्का आज उधार दे दे, परसों उधार दे दे, परसों दे दे, परसों दे दे, ऐसे करत करत दिमाग महीनवा में ना गिनात का पैसवा, जब खियावल घर मा, अरे, उधरिया तो इकट्ठा महीनवा पैसवा आवेला। एक सारे कैसे बोला था, ई बताओ। हाँ। 500 रुपया रह दे, कितना रहे? 300 रुपया, उमे से 200 रुपया काट के उधार, ई त शुक्र मनाओ कि सबके गांव भरे के चटाई थे हम, नहीं तो सब चाटई बिना न तरस जाते। हमार मेहररुआ तोहरे बुढ़िया के ले जाए के 200 देलेस, ना बतौलेस का? तोहा तो खुदे फुर्सत ना घरे रहे के, गांव गांव लपलपात रहबे, केकर पतो देखी, केकर का देखी। ए, ज्यादा उंगली उठावे कोशिश जिन कर। हाँ, तो तू चाहे जवन मन करा, हमरे घरे मत आया। अब आ गेल तो हाथ गोड़ तोड़ दे, बुढ़ौती खराब करा दे, एकदम समाप्त कर दे। सुन, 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 औकात में रहो, औकात में। अबहीं हमारा औकात तै जनते नाहीं, जानते? ई तो तै इतना बोल लेत है, तै हमरे गांव के है और पहचान के है। अगर यह के बाहरी रहा होत ना, तो ओकर ढोकरवा चाप के ना है, मड़ैया में सटाई दे होइत और झगुआ तरह तोप दे होइत, समझे? हाँ, तो तहूँ इतना बोल लेत हो, अब काली परसों में अगर कुछ सुने ना, जल्दिए पूरी खाई गांव में सब, तेरही का तैयारी करा। एक चीज लड़का कुल जल्दिए तोहर तेरही सुन, सुन, हमार बात सुन ले, एक है अब आखिरी फैसला। यहाँ आओ। जब तक एकरी मौसी के लिलगाह ले जाए, कुल हमार पैसा न देइहैं, जितना चाटे हैं, अगर ना देन, तब बताइ देत हई तई के, न, सबके घरे आई आई, उनके सबके न, ऐसन चटाइब, ऐसन चटाइब न, कि जीवन भर न याद करिहैं। हाँ, तो सबके घरे तू चटावा, चाहे जौन मन तवन करा, लेकिन हमरे घरे भुलाई के मत आया, और नाहीं तो बहुत बुरा होई जाई। एक काम कर, 200 रुपया हमार दे दे ना। 200 हमार खुदे पहुँचौले मेहरारू तोहरे बूढ़ा के लिया के देले हो, तोहे न बतावे तो ओकर हमार कौन गलती हो? अरे, अरे, हम बूढ़ा और बुढ़िया के ना जानित, हम सीधा जानित है, हमरे जेब में पैसा आए तब हम जानित है, नहीं तगादा रोज होए और रोज आए उल्टा पुल्टा सुनबा तो हम सुनाई। तगादा हमसे करबा कि हमरे मेहरारू से करबा? हाँ? अरे बच्ची, जे घर मा रहे उही से तोर मेहररुए ज्यादा चाटत है तोहरे से। देखा, कक्का हुआ त तनी अपन उमरियो का लिहाज करा, दाढ़ी पक गईल हो, दांत झरल जात हो, का करे, ई कुल फनौती पल्ले मार देहन कौनो हद का निपुर जाबे। अरे बाप रे बाप, तोहन के का जवानी में केतनन के लूटला, बुढ़इयो में लूटत हउआ, कुछ त शरम करता। अरे, अरे, देखा, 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 कहाँ जाती? एकर मतलब जौन आपन पैसा जौन खियाए रहा, उ मतलब भुलाई जाई रे। अरे, तो पैसा प्रेम से ले जाला कि केहू के लाइन मरबे, केहू के घरे में हिल जाबे, और केहू के अंड बंड कब चाटबे, ई कुल कई जाला, बतावा? अच्छा, चाटे ना है, तहू तो हमार चाटे है, चाटे ना है रे। फिर उहे बात, चाटे है तो पैसवा गिने है, ई ना जनता। बाप रे बाप, अरे बाप रे बाप। समझाई, आज के बाद तोन्हन अगर उधार ले ले है ना, तब जाना। एक चीज बताई दे, आज के बाद अगर तोहरे घरे कहीं जात रही, तो चाटे बिना मांगे जिन हमसे। हाँ, तो आज के बाद एक चीज सुन ले, हमरे घरे कोरी जात के नजर उठाई के भी मत देखे, नाहीं दुनो आँख और दुनो टांग तोड़ी नाहीं, फोड़ी नाहीं। हाँ, तू गाँव में चाहे जवन मन तवन करा। अब जो तै ज्यादा बोलत है, ज्यादा एडवांस, ज्यादा एडवांस। हाँ। ज्यादा एडवांस बोलत है, एक चीज बताई दे, तोहरे ना, तोहरे पूरे खानदान के औकात ना हो कि हमार आँख और हमार टांग के छुई सकाई। उ तो समय बताई, समय बताई। ऐसे धई लेब ना, तो तोहरे पूरी सात पीढ़ी आई जइहैं ना, तब ई टंगिया के इधर से उधर ना कर पइहैं। जानते, ई पहलवान के बॉडी है, पहलवान के। का जनी केतना पहलवानन के जवानी में अपने धूल चटाए रहे, और तोहरी ऐसा से लवंडिया के अभी ना ऐसे कखिए में एक दाईं दबाई कम फेंका, कम फेंका। जब चटौले रहला, तो चटौले रहला। अभी उमर समय का लिहाज करा, छिनरपन बंद करा। हम ये समझावे वाले, सुधर जाबा तो ठीक हो, नाहीं तो लात खाबा, जइबा जेल। जो, और अब तोर औकात देख लेब हम। हाँ, हाँ, जो, ठीक। जो अपने मेहरारू के समझाई दे और अपने मौसी के समझाई दे। मेहरारू का नाम मत ले और मौसी का नाम मत ले। ओरहन देवा ले, ओरहन दे लेती हम जाती। और कल से अगर कौनो गलती पाए तो खैरियत ना। हाँ। जो एकरी मौसी के लीलगाह ले जाए, जो, जो, देख लेब तोर। तोर अगर देख उखाड़ न दे ना, फिर कहे तैं, करी मौसी के लीलगाह ले जाए, एकर मतलब एक तरफा इन्हन प्रधान के पियत हेन, इन्हन चूसत हेन, जान गए इन्हन चमचा हन चमचा। देखा, खाए के बाद सारे देखा एहसान भुलाई जात हेन। बताओ, 5500 रुपया उधार करिहैं, चाटे बिना रोज चाहे कुल्फी, ओकरे बाद उधार कइ लइहैं, त कहिहैं का कहि जा, त कक्का आज न बिहान, और तगादा करे जा, इन्हन का कहिहैं कि अब 200 रुपया लइ ले, 200 रुपया लइ ले, होइ गए। लेकिन ऐसे कैसे होइ जाए? और एक चीज बताइ दे कि तुहू सब वीडियो अगर देख लेहे हो, तो वीडियो के लाइक और शेयर और कमेंट कर दे जा और चैनल के सब्सक्राइब कर ले। और बताइ दे ना कि टू मीनिंग वाला ई, मतलब वीडियो कैसा रहा, कमेंट करके बताओ। जा देवा भाई, इधर आ जाओ, जाना सब जने कमेंट करके बताया। और देखा हमरे देवा भाई, हमार रोल कैसा लगल भैया? हाथ जोड़ के तो सबसे हम कहत है कि अगर हमार रोल अच्छा लगत हो तो ये वीडियो पे जरूर देवा कॉमेडियन लिख के कमेंट करत जाए। हाँ, और भाई भैया के चैनल पे चढ़ी और ताई हम सीखत ही भैया। और भाई देखा देवा भाई आए रहन पूरा एक वीडियो भाई एकदम तगड़ा वीडियो बनाए रहे, मूड अपसेट होइ रहा। तब अगर यहाँ तक देखत होबा त बताई देई कि एक वीडियो पूरा शूट होइ रहा, लेकिन भाई कैमरामैन गड़बड़ाई देहन, माइक उल्टा लगाई दे रहन, आवाज ना आए, फिर भी जौन होइ सका शूट करे। और ये टू मीनिंग वाला आप सब कमेंट करके जरूर बतावा जाए कैसन वीडियो रहा, कहो भाई। हाँ। ना अच्छा लागत ना टू मीनिंग वाला थोड़ा सा, हाँ, लेकिन कॉमेडी में और का दे? हाँ, हाँ, हाँ। और का चाहे भाई, यही सब कॉमेडी होत है। मतलब सोचा अपने के यहाँ टू मीनिंग कितना यूज होत है, मतलब चाटे वाला भाई कुल्फी, ओकर बाद डाले वाला मतलब सुई में धागा, ओकर बाद ठोके वाला कुछ भी ठोका, हथौड़ी से तो ठोका, भैया लोग गलत, ठोका। गलत सोच मत करत जाए। हाँ, ई सिर्फ हंसावे और आप सबके एंटरटेनमेंट के लिए बनत है। बाकी चला, वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक, शेयर और कमेंट करत जाए और चैनल के सब्सक्राइब जरूर करत जाए।